हेलो दोस्तों, नमस्कार, बाय बाय। आप सब कैसे हैं? ठीक हैं, स्वस्थ हैं, मस्त हैं भैया, अच्छे हैं। एक गाना सुनाने जा रहे हैं भैया, जैसा लगेगा कमेंट करके जरूर बताना। धरती माता करेली पुकार हो, फौजी बन के आजा बीरन भैया, आजा बीरन भैया हो, आजा बीरन भैया। धरती माता करेली पुकार हो, फौजी बन के आजा बीरन भैया। 26 जनवरी के गोहार हो, फौजी बन के आजा बीरन भैया। झंडा फहराई के तू आई जा, आई जा बीरन भैया। 26 जनवरी के गोहार हो, फौजी बन के आजा बीरन भैया, आजा बीरन भैया हो, आजा बीरन भैया। हेलो दोस्तों, आप लाइक सब्सक्राइब जरूर करत जा। देख लो दोस्तों, ये नहीं नाचे रहन भैया हरा, आप लाइक सब्सक्राइब जरूर करत जा। इनका बियाह करत तो से कोनो बारात कराई बिना। अब भैया हरा ज्यादा ज्यादा शेयर कर दे जा। चिन्हत है ना के हैं? बीरेंद्र यादव, बताई दे। बीरेंद्र यादव। गाँव के निवासी विक्रमपुर। आओ मिठाई अच्छा ले जाओ तब से पानी पिए तो मिठाई ले जाओ। आप लाइक सब्सक्राइब जरूर करत जा भैया हरा, शेयर ज्यादा से ज्यादा कर दे जा और हमारे ननका के देखा जा गाँव वाले, ज्यादा से ज्यादा लाइक सब्सक्राइब करत जा, भर भर के प्यार दुलार देत जा।